अरे राम हो। अरे। आ राम हो। सारे का मार दिहे हा? अरे यार, हम सोचे चौगरवा मारे है यार। अरे राम हो। सारे नहीं मत। यार अमित, पानी वानी बरस गया बा यार, कुल पानी भरा बा यार, कतौ कुछ खाओ के ना मिलता है। हाँ यार, मुसरी बिली से निकल निकल भागत हाँ, वही मिल जाए, चली खावा यार। तो बतावा का होए, कैसे होए यार आज? वही तो हमहू सोचत है। का भाई यार, का बा भाई? बढ़ा देते यार। अरे राम। तू सब जनी हियाँ आए बैठी बाटू। का भा? मूड खराब है, अकेला अटक के मरी हम। अब खाए भी ना संझा के दे, चला, चली कतौ ठेका, कतौ बाजार, ये हेरबिया, सब का जने। करी बतावा, का इतना करी? देर से सोचत है यार। बस भाग के चला आओ घरे, बाकी पंचायत करा, सब ऐसे सब ऊपरे धरी है, सब मिल जाए तुम सब का। वही सोच प्लान बनवत है खाए बिना। हम आउत घरे डंडा संडा हेरत रहे। हाँ, तो बताओ फिर का सोचे यार? बतावा। सुना, बैठे काम ना चले, सीधी बात यह है। अब कुछ प्लान बनावा जाए। बतावा। बतावा फिर। प्लान इहे बा, देखा, पानी सानी भर गया खेते बारी, मूस ऊस सब ना मिलता खा पिए के। हाँ। जानते यार, सब निकर निकर भाग ले यहाँ। अब निकाला कोनो दूसर माल, जैसे देखा, आज सोचे यही जंगले में। हाँ। एमा देखा, तोका हमें का मिले? एमा का ना मिले? हाँ। अरे यार, एमा बहुत निकर निकर भागत हैं। चौगड़ा, लोखड़ी, गोखुआ, स्याही, जितना मर्जी, अगर एक थी मार दीन गयो तो काम होइ गया। ठीक, ठीक, चला फिर पकड़ा जाए। लेकिन तनिक देखा, रिक्स है। बतावा का है? रिक्स यह है कि सबको घेरे के बा पूरा जंगल, ठीक है? ठीक, ठीक। पूरा जंगल घेर ले, निकर के भागे नहीं पावे, बस एक जान ले। ओकर बाद तो ये बने देखा था, जौन जौन बोंगरा लाई ना, अब एक बोंगरा के लागे तो ओलर परी हैं। देखा था, हे ही वाला, ऐसे तो ओकर मारा इनके ना होए। एका का करे, जैसे निकल तो उसन बाद वैसे मर गई तो। हाँ, वो है, बस ऐसे उठा के छोड़ दे, बस खत्म हो। आयो रे माँ। ये बने यार मजबूत ला, ये लागे एकदम काम खत्म हो गया, नहीं तो छटपटा के भाग ले तो का मतलब है यार। चला फिर। ठीक है ना? हाँ, ठीक, ठीक। लेकिन देख ला, मेहनत करे तब सफल होए, ई ना आई कि बैठ बैठ पंचायत करत जावे तो संझा का मन जे परत जाते हैं। हम अकेला खियाए पाऊ, सीरियस बात यह है। तो चला, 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 मारा जाए फिर। हाँ, चला। भाई मेहनत करा मिले। चला, ले ठीक। पकड़ा, तू अपन ले, तू ले अपन। अब जहाँ जैसे लगा दे, काम हमारे आटे खाली तो कोई मारे के मारे क्या है बस। ठीक, ठीक। ठीक है? हाँ। चला निकला जाए फिर। चला, चला। ऐसे ऐसे न हो, चला जाए की। ये बड़े की बांस वांस बांधे हैं यार, इनके बच्चे हो जाते हैं यार खेती में। यही कहीं चली। चला, ठीक। ठीक है ना? चला, ठीक। चला निकल। अब। आवा यार, आवा, फटाफट आवा, जानता है? हाँ, चला। देखा है, शिव कुमार हो। शिव कुमार, तोका हियाँ लागे के बा। ठीक, ठीक। देखा, जौन चिक्कन पावत हैं, वही निकल भागत हैं। हैं? तोका यहीं खड़ा रह गया है। ठीक, यहीं खड़ा रह। चला, खड़ा होबे, खड़ा रहबे, ए। ये तरह कह दी जाए, हमको कोनी लाग रही, तू ये मजा कर, बता, बता, हाँ। हाँ। ठीक है? हाँ। ये ताऊ यहाँ बे। आवा। आवा, आवा। तै कहाँ घूमता है? चौरा मारा है। अरे भाई। ए, ए, अरे दतुनिया लेके जोन लेहे बाटे? मार दे, गोड़ा टूट गया। अरे यार भाई, टूट गया। लगा दे, कतौ खड़ा रह किनारे। जानता है? हाँ। एका सरक लगवा दीन जाए, खिया हुए न के हुए, मरवा दे, पोखलवा दे दे हुए का खाए। हाँ, ठीक। वो छिलकवा दे दीन जाए तब। हाँ, हाँ। हाँ, ठीक है ना? सही है। चला सुकुमार हियाँ बाटेन, चल तोका वो कदी लगवावत है, हाँ। एका पूरा जंगल घेरे के बा, ठीक ऐसे है। सूर करम ना मिले। चला, तू ही रहे हो, ठीक। तोका आवे कि ना आया है? आवा, पीछे, पीछे आवा। आवा। चला। आवा, आवा, हम लगवावत है, आवा, फटाफट आवा। आवा यार, जल्दी जल्दी, सुनते नहीं सबके हो। देखा, मुतन तोका हियाँ लाग जाए क्या है? हाँ। ठीक है? हाँ। तू ही खड़ा रह बे। हाँ। जैसे निकले, हाँ। बक्सा जिन मार दे। हाँ। मारा चाहे गोड़े हाथ टूट जाए, चल ना पावे, बस ओकर बाद हमसे मार देबो कजू से। ठीक है। ठीक है, तोका हियाँ रह गया है। हाँ। ठीक है? हाँ। चला। अमित। हाँ। चला तोका वो कदी लगवा दी ने। चला, चला। कहे बड़को हुई कदी भागे। हाँ। चला। आवा अमित, आवा। चला। आवा फटाफट। देखा? बतावा। तोका हियाँ रह गया है। जब वो कहते शिवकुमार अमुतन मरी है, हाँ, हाँ। तो हो सके तो यह कहती है। हाँ, हाँ। ठीक है ना? हाँ। तोका यहीं रह बा। ठीक, ठीक। हम जाए के पूर्व वाला पलझा ले लेते हैं, ठीक है? हाँ। पूर्व वाला पलझा हम ले लेते हैं। हाँ। देखिए कौन भागत है। हाँ, देखे। ठीक है? चल फिर। बिल्कुल। अब यहीं रहा। हाँ, हम हाँ। कदी हुड़कारा बह कदी मारा। हाँ, हाँ, हाँ। चलते ही। चला। अब भाई, दोनों करे। हट, हट, हट। शिव कुमार देखे है, कदी हुड़कावत ही आए। ठीक है, ठीक है, हुड़काओ जल्दी यही। अमित देखे तोहरन कदी जाए हो। हट, हट, हट। सारे नहीं बैठा थे यार, का जगह बदल दें का? इनके सबके भरोसे रहा तो कुछ न मिले भाई। अब लागत है हमका शांति से हेरे के पड़े, अगर ना चिल्ला चिल्ला हेरब तो सारे नहा होशियार जितना चौकड़ी चौकड़ा सब भाग जाता। अब जाए चुपके चुपके हेरी। वही है कौनी में सारे। यही कौनी नहीं है सारे। ये बसवा पूरा बैठा है का? उल्टे तो। तब तो मुझे था। आयो रे माँ। अबे मारिए, मारिए, पकड़ जल्दी। अरे माई हो, अरे राम हो, अरे राम हो, आ राम हो, अरे राम हो, आ फोड़ डाई साला, आ अरे राम हो, आ राम हो। सारे का मार दे यहाँ? अरे यार, हम सोचे चौकरवा मारे है यार। अरे राम हो। सारे नहीं कि मत चौकरवा मारे, सब इनका मार दे, उठाओ। अरे राम हो, जो लाठी। उठा, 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 उठा। अरे राम हो। अरे, साथ में ले चल। चल जल्दी लेके साथ में। कहो, एकरे यार कहाँ लाग है, खून उन तो बाटे ना इन्हें। अंदरूनी चोट लागत है, लागत है, अंदर से लाग है। अंदरूनी लागत है, दिमागी चोट लाग है। दिखात है मैं तो यार। का भाई यार, कही तो, पर अबे जियत है। ले, अब मर गया, अब तू गया। कहाँ मरा अभी जियत हो? अब गया तू। भैया यार, बताया ना यार, गलती से लग गया यार। मर्डर तो मर्डर होत है, अब तू गया, बचबे ना। अरे भैया, बचा ले भैया, तोरे हाथ में सब कुछ बा यार। तो का करबे अब? भैया समझ ले यार, भैया बचा ले यार, तोरे हाथ में सब कुछ बा। हमार बात माना, ही चला जंगलों में भाग, लीलगाय उलगाय खा ले, बच गया, बेला पता न लगे। चला ठीक है, चला भगा ले यार। चला ठीक है। राम उत्तनवा। काटे पकड़ा। चला भाग ले, भाग ले, तू देखे ना।